दादा रे। आ जाए। अब तू यार उल्टे चढ़ लिया हो जा। उल्टे का, मने ठीक तो है। बे, हम ऐसे बैठो, और का? देखो लागी थे हम पुलिस। अभी मने वर्दिया पहन लीन गा है, जैकेटिया थोड़े अड़बड़ परत है, यहाँ निकाल दीन जाए कि तो। जैकेटिया निकाल दीन जाए, हाँ। हाँ? आज 1000 बनाओ दिहाड़ी। 1000 का वो जान लो, 500 रुपया तो खाली वर्दी के सिवाई लाग गवा यार। तो बेल्टवा ना ले पाया रहा। बेल्टवा? हाँ। बेल्टवा मिलबे नहीं कि रेडीमेड अब तो मिलत है। हमार बढ़िया है, देखो। हाँ, तोहार पुलिस वाला घर लागत है। हाँ। जैकेटिया ना हो, उतार दीन जाए। चलो उतार दी। उतार कहीं लगाओ। नहीं, सारे डराबे न करी। डराबे न करी। जनिए पुलिस होबे न करे। टोपिया लगाए रही। टोपिया? टोपिया तो चाहे जे लगाए रहा था यार। हाँ, टोपिया लगाए रहो, हम अपनी मफलरवा धइ दी। मफलरवा, जैकेटिया, चलो धरावा जाए। चलो, धइ दी तब। बात ई रहन ना कि अब मने हमरे सब एकदम फिट पुलिस दिखाई थे ना। कोनो कमी ना है। कमी? बंदूक ना लिया हो, सोटा हो, सोटा का करे के, रोबोए काफी है। हाँ? रोबोए काफी है। तो हम तुम्हें साहिबे साहब कहब, नहीं तो कोनो जानी न पइहे कि ये पुलिस लोकल हो कि ओरिजिनल। हाँ? तब अब चली का, मने हम कस्टमर बन जाबो। बस रपट के दौड़ लियो। आइगा साहब, ध्यान दिहा रहे हो। रुक, रुक, रुक। हाँ साहब। लाओ गाड़ी, गाड़ी लाओ। गाड़ी लाओ। हाँ, इन्हें किनारे, किनारे कर, किनारे करो। चाबी निकाल, चाबी निकाल। का भाई साहब, काहे चाबिया निकाल? गाड़ी खड़ी करो। हाँ, लियो, खड़ी हो गई साहब। खड़ी करो। हाँ, लियो साहब। खड़ी, खड़ी करो गाड़ी। खड़ी हो गई साहब, लियो। का भाई, ई का भाई? स्टैंडवा टूट गया। स्टैंड टूटा? हाँ, हाँ। सिंगल स्टैंड पे, डबल स्टैंड पर गाड़ी चलाओ था, हैं? नहीं साहब, वो स्टैंड वाला है, स्प्रिंगिया टूट गया है। इधर आओ, इधर आओ। का भाई साहब? ये डबल स्टैंड पर गाड़ी चलाया जाता है? अरे तो का भाई साहब, अब अरे का भाई ना? जा रहे हैं, वही लोग, वही तो जा रहे हैं। का? वही स्टैंडवा। और साले, ठंडी में यहाँ हेलमेट का हुआ तुम्हारा? अरे, वो थोड़ा जल्दी में रहे साहब, तो हेलमेटवा, हेलमेटवा, हेलमेट क्या हुआ? ठंडी में मर जाबो। भुलाई गए हैं साहब, थोड़ा जल्दी। मर जाबो, जिम्मेदार के हुई? कौने जल्दी में रहे? वह घरा आए तो उहे घरा नहीं। खानो नहीं खाए। कब्बो कहा तो जाई थे स्टैंड जरावे जा रहे हैं, कब्बो कहा तो घरे जा रहे हैं। हाँ, तो वही चीज या साहब, खाना नहीं खाएन घर से, हम कहन लाओ स्टैंडवा जराए आई तब आई खाई। अरे साहब, एकरे गाड़ी में बहुत कमी है। ए साहब। चलो, जाओ, जाओ। ऑटो इधर मत लगाना, सीधे जाओ। तो साहब छोड़ दियो, जाई लगवाए आई। छोड़ दिया बाबा, वो कनपटा मारा, बेहोश हो जाबो। साले, ना तो तुम्हारे पास हेलमेट है, ये देखो जूता उता, ठंडी में मर जाएगा, कौन जिम्मेदार होगा? जूता काहे नहीं पहने रे? हाँ? घरा रखा है साहब, कुल भुलाई गए, थोड़ा जल्दी में रहे ना। गाड़ी कागज दे, गाड़ी कागज। कागज दिखाओ, कागज। कागज निकाल, कागज। कागज निकाल गाड़ी का। गाड़ी का कागज लाओ, चबिया। चबिया? चबिया। कहाँ है? डिग्गी में है? दियो, घरे भुलाई गए। घरे भुलाई गए। अरे, ये तेवर झूठा है, फ्रॉड है, ये चोर ओर लग रहा है। चालान काट दी। अरे नाही साहब, जौन होए जौन ले लियो, छोड़ो, ले लियो। अरे ये पैसा ले दिखाई थे, हाँ? अरे वो हिसाब से गरीब मनई ना सताओ साहब। गरीब मनई 1 लाख के गाड़ी है, गरीब मनई है, हाँ? गरीब मनई गाड़ी चलाओ है। पैदल चलत है गरीब आदमी, लाख रुपए की मोटरसाइकिल लेके और 200 रुपए का हेलमेट ना अटत है, कागज नहीं है इसके पास, गाड़ी खजाड़ा लागत ही, बीमो ना है। बीमो रे, बीमो। लाइफ टाइम भी खत्म है। रहा सब साहब कुल है, तो घर बुलाया है ना। एक नंबर झूठा और फ्रॉड है। कहा तो मंगाई दी साहब। चालान काटे देत है। अरे नाही साहब, कुछ जौन होए मार कइ लियो साहब, ले लो, ले लो। अरे यार, तू चालान काटो यार। गरीब मनई हन साहब, ऐसा ना करो साहब। निपटाए लो, कोनो में निपटाए लो, दे दे, ले लो कुछ। दे, फट दे, फट दे, दे, भाग, भाग इधर से गाड़ी ले। तोहार यह आदत नाहीं निक लागत है यार। अरे चलो हटो, गरीब आदमी है ना, तो अब परेशान हो जाए, कोर्ट कचहरी के दौड़त दौड़त ये पस्त हो जाए। गरीब मनई हन, परेशानी हो जी ठंडिया में। फट दे, पैसा दे, भाग, भाग इधर से। ना हेलमेट है, ना कागज है, ना बीमा, ना सीमा, ना स्टैंड। नहीं साहब, अब आइंदा गलती ऐसा ना निकाल, निकाल, 3000 रुपया निकाल, फट दे, भाग, भाग इधर से। नहीं साहब, ज्यादा है रे, थोड़ा कम ले लियो साहब। हाथ हटा। अब वर्दी पर हाथ लगावत हिस? अरे नहीं साहब। कितना है? हमरे लगा होई 100-150 साहब। 100-150? हाँ, बस। पैसा दिखाओ, पर्स दिखाओ। ये है साहब, पर्स ना है साहब। एक, दो, तीन। 600 रुपया है यार। भाग, भाग, गाड़ी ले, भाग, भाग इधर से, भाग। साहब, चाबिया लाओ। भाग। अरे तो 100 रुपया तो दे दियो साहब। अरे भाग इधर से, जल्दी भाग, जल्दी भाग, नहीं गाड़ी सारी सीज हो जाई। भाग इधर। 600 रुपया मिलेगा। 300-300 के दिहाड़ी शुरू। अरे तो 600 मिला, अबहीं बहुत जने अइहैं, कौनो कम थोड़ी ना है। बैठो अभी और वाह देखात है कौनो, वाह। हाँ, होई, मोट आदमी लागत है, एकरे पास पैसा ज्यादा होई। हाँ, हाँ, जैकेट वाकेट पहने हैं। हर हाल में का जाए न दिहो, ये कंप्लीटो न किया हुआ पूरा। बुड्ढे, ओए, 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 हट। उधर, उधर नीचे, उधर। साले बुढ़ौती में अतरा तेज गाड़ी चलावत हो तू, मरे के नहीं डर लागत है? हेला, हेला। रुको, रुको, चाबिया हमें चाबी, चाबी, चाबी। उतरो नीचे। चाबिया हमें अरे, उतरा यार। उतर गाड़ी पर से, उतर। अरे तो, अरे लोग आदमी होत हो शैतान। साधारण से वो नौकरी पाई गयो है, हाँ? तो इज्जत से बाहर, बाहर बतुआओ। चलो, बाहर चलो, साधारण नौकरी देखी तुम। इज्जत से नाहीं बतुआत हो। गाड़ी एक यहाँ लगाओ साहब तो। हाँ। यार। इज्जत से बतुआओ। इज्जत से बतुआओ। कागज, कागज। कौन कागज? गाड़ी कागज दे। गाड़ी कागज घरे है। घरे है? हेलमेट घरे है। हेलमेट घरे है? हाँ। गाड़ी कागज घरे है? सब घरे। हियाँ मरी जाओ, जिम्मेदार के होई? वो सब है, दूरे ना गएन रहा। हाँ? कहाँ गए? यही गाँव गएन रहा। पेशाब करने जाते हो गाड़ी से? पेशाब करे नहीं, बगलिया वाले गाँव गएन रहा। का करे गयो रहा? तो बस खाली हम दबके ना बतुआ, ना दबके नौकरी किया हो तो कब डराए नहीं जा। दिखाओ, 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 ई मोबाइल ना पलटो। हाँ? हाय कागजा तोहरे ओरिजिनल? हमरे सब एक कंप्लीट है। का कंप्लीट? तुम देखो क्यों ना है? तब ये ना है, बगलिए गौवा है, वही बगलिए ना है, अतना लात मारब तुहे कि गिन न पइबो। लात मारे चूतिया नहीं के। मोबाइल मिलाता क्यों नहीं है? मोबाइल ले लेबो। तो मिलाओ। अरे रुको, मोबाइलिया नहीं दिए भाई। मोबाइलिया ना देबो? चालान काट दो, चालान, चालान काट दो, चली। चालान कट जाई जब तक। काट दो, चालान चली। चालान फालान का नहीं डराई थे, सब कुछ कंप्लीट है। पुलिस के नाव के कोनो दहशत ही ना है। हम ना डराई चालान का। विधायक लगा लगाओ। तो वह तो लगावे जाई थे, जब कही थे लड़का से फोन करके मंगवाई थे। तो हाँ, मंगवाओ, मंगवाओ। इतना समय के करे लगे है यार? समय अबे 200-500 दे दे, बस अबे चुप हो जाओ। हम रुपया वाले लागी थे तुम्हें? हमें तो लागत है, वही। पैसा वाले लागी थे? ऐसा है, भले 2000 ले लियो, चल। रुपया हम नहीं लेंगे। 2000 ले लियो, हम केहू से कहे नहीं जाब। ले लो 2000। अब साहब का मनाए पाओ, मनाए लो। हाँ, तो हम जानत रहे हैं। हाँ? हेलो। देखो। अरे रहा जो पैसा वैसा दे के चलाई थे। लेकिन आइंदा गलती न किहो। आज तो छोड़ दे। सुन लियो। साहेब का, जैसे लड़कवा घर नाई है, हाँ। और कुछ पैसा दे दी, और सलटवाए दो कोनो में है तो कुल कंप्लीट, मगर पैसा दे के निकल जाई, के जाए पैसा के नाव ना लियो। साहेब से बहस चुप करे। पहले निकाल दो, नहीं वो रिसियाई जात हैं। हाँ, हाँ। पैसा के ना वो सुन के अब भड़क जी तो हैं। कई रुपया दे दी? 100 दे दी, 50? अरे गाड़ी में तोहरे हईन का है? नहीं, है, कम से कम 4000 रुपया ना तो एमा लाइसेंस है, ना तो गाड़ी कागज है, ना तो मौके से ना आई है, तोहरे पास ना तो हेलमेट है, का है ये गाड़ी में कुछ है ना है। हाँ, तो डीपर सीपर अभी तो कितना दे दी? सलटवा दो ना, बिधवा जाइए साहब। 2000 रुपया दे दो। 2000 और फट दे भागो, जितना जल्दी हो सके, फट दे चाबी दवाई, भाग जाओ। जो साहब, रुको, रुको, अस्किया निकाल ली। हाँ, अस्किया ले लो, भागो। अब पीछे मुड़ के ताको ना, चाबी स्टार्ट करो गाड़ी, जाओ, जाओ, भागो। अरे गरीब आदमी है साहब, जाए दो कोनो मेर, जाए दो, हटो, जाए दो बेचारे ना, ये ठंडी में यहाँ मरी जी हैं। हाँ, जाओ, भाग जाओ। अब आइंदा हेलमेट और कागज फागज लेके चले हो। हाँ, जाओ, आज छोड़े देइत है। का भा, कुछ भा? 2000 रुपया दी ही नहीं। 2000? अरे कम थोड़ी है हो, जाए दो। कौन बनी गया यार? कौन हियाँ बप्पा के कमाई धरा है, जा, जाए दियो। और दुई मिला जाते तो ठिकाई जाते। अब 2000 ही होइगा, 600 ही होइगा, 2600 रुपया कमावा गए, दुई ऐसे चार जने और आई जाए तो 4-5 हजार के दिहाड़ी होइ जाए। हैं? के 4000 रुपया रोज कमात के कमात है यार? जे हियाँ बढ़िया बढ़िया सर्विस वाले नाहीं कमाते। हाँ। अब इतना रुपया यहाँ पाए, 2000 ही है, 600 ऊ होइगा, तमाम रुपये होइगा, का करे के जा? ई कौन आवत? साला बुड्ढा, हट जाओ, हट जाओ। कहा है? कौन आवत है, देखो। सफेद की गड़िया? रोकी? ओए, ओए, रुक, रुक। पीछे करो गाड़ी, पीछे करो। का हुआ साहब? पीछे करो। गाड़ी पीछे लगाओ, गाड़ी पीछे लगाओ, साइड में, साइड में करो यार। ऐसी लाओ, ऐसी, ऐसी। यहाँ रहो। का हुआ साहब? कहाँ भगा जात हो? अरे बहुत इमरजेंसी में साहब, हॉस्पिटल जा रहे हैं। हेलमेट का हुआ? जल्दबाजी में भुला गया साहब। हाँ? जल्दबाजी में भुला गया। खाना खाए के तो ना भुलाने होई? अरे साहब, फोनवा आ गया इमरजेंसी में, यहाँ तो भागे पड़ा वहाँ से घर से। अच्छा। इधर आओ, इधर आओ। का है साहब, बताओ। हेलमेट का बा? भुलाया, घरे चल रहा है। कागज निकालो गाड़ी के। कागज ना है साहब, घर पर है सब। सब तोहार घरे है? हाँ। कागज ना है, हेलमेट ना है, ब्रेक श्रेक लागत है गाड़ी में? कि कहूँ चोरी वोरी लेके भाग। अरे ना हेलमेट ना कागज। ए साहब, ऐसे आओ। ये इनके बिल्लवा कहाँ है? फर्जी तो ना है तोरे सब यार? हैं? फर्जी तो ना है तोरे सब? अरे हमरे सब ना है ना, बिल्ला वैसे ना लगाए ना, चला। अच्छा। बिल्ला लाग ना। हम चूतिया दिखाए थे का? हाँ? ये चोर नहीं है कि नहीं दिखात है? ये पुलिस लागा थे कौन एंगल से? पुलिस ना दिखाई। बिल्ला है ना तो कोनो मार्का है कि कौन? अरे यार, नहाए ना, वही कमरा में छूट गया है यार। अरे बिल्ला से तुहें का मतलब, बिना बिल्ला ना पुलिस नहीं वाला जूता पहने हो तोरे सब, नॉर्मल जूता पहने हो यार, बात करो। वीडियो बनाए थे तोरे सब। अरे यार, तू गाड़ी ले भाग, तू जा यार। भाग इधर से, भाग। चलो हो। गाड़ी ले अपना, भाग। फर्जी काम करो तोरे सब। अरे कौनो फर्जी नहीं, जाओ, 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 भागो, भागो। फर्जी का तो यहाँ लूटा तो जनता का यहाँ है। जनता लूटी था। जाओ, जाओ, भागो, भागो। अरे जाओ तू यार। अरे जाओ भैया। जाओ यार। जाओ, जाओ। जाओ बस, मुँह मत।